जाओ, कर खाओ, जाओ, जाओ, कर खाओ, जाओ, जाओ, कर खा लिया, जाओ, जाओ, हाँ भैया, जाओ, कर खा लिया, जाओ, जाओ। जा खा लिया, जा, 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 जा कर खा लिया, जा। ए राम सुमेरे, घर इहै आय का मलकिन? हाँ। अच्छा, अच्छा। सुने रहे राम सुमेरे के नाम। हाँ। हम कहें चलो चला जाई। ए तो सुने नहीं, पड़ौना बिकाऊ है। लेकिन जे सुने रहेन उतना बड़ा तो ना नहीं, वही छोट भरे के बा। तब एके कुछ दाम। ओए, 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 हाँ। देख के भैया हमार तैयार होइ जाए। हमार भैंस पड़वा है, हाथ चमकत बा, तू का देख के? ए मालकिन। पड़वा है, तो सुना नहीं बिकाऊ है का? ए मालकिन, ये आवा, भैंस पड़वा लेवे आए है, जल्दी आओ। मतलब तोहार ना हुई? नहीं। ये पड़वा लेवे आए है। मलकिन, पड़ौना तोहार है? हाँ, हमारा तो है। अरे, सोचे रहन हमहू, हमरे हियाँ बहुत जानवर है। हाँ। बकरा है, भेड़ा है, नवा नवा जात के साँड़ है, भैंसा एक ठो नहीं है। जा, कर खा लिया, जा, जा, जा तू। हम सोचन लाई भैंसवा खरीद, पड़ौना खरीद लेई। आ रहे बहुत जने गहाक। हाँ, तो मलकिन। हाँ, अब रेटवा ना दे पात केहू जितना वो करी थी। अरे रेटवा तो जवन तवन देखो, अगर सामान बढ़िया हुए तो रेटे के बात ना है ना मलकिन। रेटवा तो देबे करबे भाई जवन है, लेकिन अच्छा केहू तू बेचिउ ना। हाँ। हमें लागत, चल भैया, हमरन खिया तोहार दाना पानी है बेटा। चलो मलकिन हमार तोहार बहुत सेवा करे बच्चा। तब मलकिन, अगर ई दाम काम क पट जाए, तो बहुत अच्छा होए। और जान लिया हम बहुत हई परेशान। हाँ। भगवान की दया से, तोहरे सबके दया से, दृष्टि से हमरे हियाँ सब कुछ है। घर है, परिवार है, बाल बच्चा है, छगड़ी है, बढ़िया बढ़िया खसी है, लेकिन सिर्फ एक ठो पड़वा ना आया है, एक ठो। तो अगर एके दाम काम सही बतौती तो लेहे जाइत हमरे हियाँ। तो लै लिया, 45,000 दे दिया, लै लिया। जाती हो मलकिन तू। हे देखो, ऐसे बड़ा तो हमरे हियाँ कहू खसियावा बाय। अरे, ऐसे बड़ा खसिया बा, उहो देखत है, ना देखत है? खसी का पड़वा के बराबर के है का? नाही मलकिन, बात यस ना है। अरे, कुछ ठीक से दाम काम करू ना। हाँ, तो उतना मांगत है, 45,000 मांगत है, दे दिया। अरे, वो बात तो ठीक है। हाँ। देखा भाई, 45,000 के लायक हुए ना, तो 45,000 मिल जाए। ना, तो हम इतना दिया वो अब ना, चाहे लिया, चाहे ना। अरे, ये सुना, सुना मलकिन, हमरे हियाँ खसी बा, रोज पैसा कमात है। अब एका लइके जावे, तो कुछ दिन एका सेवा करे के पड़े, एका बड़ा करे के पड़े, एकरे अंदर ताकत के गोली खवावे के पड़े, तब ही कहूँ दुई पैसा कमाए मलकिन। हाँ। तो यही कारण से अबहीं तुरंते वह लायक होते ना, अबहीं तैयार होते, ई चिन्हत होते भैंस का, तो हम अबहीं ना जौन बा के पैसवा दे दी, अबहीं तक सिखावे के पड़े मलकिन। अच्छा, जौन करे आए है, सही बताओ, देखो दिया नहीं जा, हमें ये का बोधन नहीं, नहीं। हम पैसवा तो मिलबे करे तुहका, बिना पैसवा के थोड़ो ले जाबे। लेकिन तनकी दाम काम बढ़िया कइ लेती। नहीं, तो हम जितना में कहती, उतना में दिया, उसे कम ना करब, लेखो लिया नहीं जा, बहुत गहक आवत है। जान लिया मलकिन, अगर ये तोहार पड़वा हमरे घरे चला गा, तो जिंदगी भर ऐश करे। और का हमरे खिया दुख करत बा का? अरे नाही, तोहरे खिया सिर्फ खाए पिए के मिलत है, लेकिन हमरे खिया कम से कम अरे भाई, मर गया, खात पियत बा। हाँ, हाँ, बीसन जने आवत ही रोज। ऐश करे जिंदगी भई। हमरे खिया ये जान ले, जितना आराम बा इनका ना। हाँ। नहीं तो कुछ दाम काम कइ लिया ठीक ठाक से। और जौन है तो लइके चला जाई तो हमरे खिया खेत के धारे जौन बाय खुश होइ जाते, दुइ पैसा के आवक होइ जात हमरे खिया। नहीं, तो हम जितना कहती उतना हम दिया, उससे कम ना करब। अरे कुछ कम कइ लिया। अरे चला, मलकिन। 100-200 रुपया ना दिया बस। अरे 200 रुपया कौनो बड़ी बात ना हुए। अरे के तनकी देख लियो, हिसाब से जौन है, होइ सके तो कम कइ दे, बतावत है, बड़ा भाग्यवान होइ जाए, जान लिया ही है। हाँ, हाँ, हमार बा, भाग्यवान बा। रोज 20-20 भैंस हमरे खिया से वापिस जात ही, हम बड़ा नामी रहन, और हमार नामे सुन के सब हमरे खिया लेके चला आवत ही। अब हमरे खिया जान लिया, एक तो भैंसे ना आया है। अरे सुनबू, अरे देखत है। अरे भैंसा, अरे, अरे, रुका, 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 अरे, रुक यार। सही कहा थे मलकिन हम। तू तो नाराज होइ गयो एकदम से भाई। नहीं, सही कहा थे। नहीं, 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 देखा। भाग जा तू। भाग नहीं, हम लइके जाब। नहीं, हम देवाब ना। देखो, देखो, कुछ अब वही दूध पिया थे हैं। अरे दादा, वही दूध पिए ही। और का भाई, इतना दूध पिया थे भाई। अरे, हमरे हियाँ पुष्टाहार आवत है। ज्यादा से ज्यादा भैंसवन का खवाई, अब भैंसे नहीं तो खवाई का, बकरा खवाई। तो वह करबे करबा, सरकारी है, जा ले, ला, ला, करबा अपने लखे। देखा मलकिन, बकरा कै रुपया मिले बकरा के? केहू 200 दे, 300 दे, बहुत ज्यादा से ज्यादा। लेकिन जब भैंसा रहत है ना, तो इकट्ठे पैसा मिलत है। 500, 700, राशन सीधा अलग मिलत है। चला जा। नहीं, हम चला जाबे। जा, चला जा। नहीं तो कहे चहेटत है। जा, जा, जा। जा, चला जा। ले ले। जा, जा, जा। अरे यार, है लिए कि कहाँ सके तो कैसे करे थे? जा, सुबह तू चला जा, जा।